अरे हे हरजइवा, अरे कम से कम भगवान के लजो रे, आय, हमहाँ त कुल करीत है, देखत है भैया। अरे लेकिन हे बूढ़ा, गाली देबू ने, त आज हम तोहार मनई बनाई दीब, जान। अरे चुपइ रह तई, रड़वा, तई चुप रह। का बा हो? का हा भैया? अरे दादी प्रणाम। भैया खुश रहे। चंदे घर ही हो? हाँ भैया, हमरे लड़का हैं। अच्छा, ये भैंसिया बिकाई का? अरे भैया, कौनो भैंस नाहीं बेचे के बा, उ दहिजरा के नाती का जाने। अरे दादी, तुहे ना पता, एक बार पूछ ले अपने पतोहिया से, फोन आइल रहल है भैंस बिकाए वाली है। अरे भैया, पतोहिया मलकिन है यहाँ घरे का कि हम मलकिन हई? नाहीं ना बेचाए, जा। हे बूढ़ा हे, चुप्पे रहू जानू कि ना, काहे ना बिकाई? अरे आई गइन हरजइउ। ए भैया सुना हो, अरे ए भैया रुका, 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 काहे ना बिकाई? बिकाई भैंस। के हो तू? अरे बूढ़ा के पतोह है। अच्छा, अच्छा, चंदे बहू तू ही हो का? हाँ, हम ही है। तू ही फोनवा किए रहू? हाँ, हम ही फोनवा करे रहे। लेकिन तोहार बूढ़ा त कहत ना बिकाए। हे बूढ़ा, चुप्पे रहू। काहे बिचाए रे? हाँ? काहे बिचाए? बिना लेहे भैंस जाया जिन, कहे दौन है। हाँ, त बेच के लइ जा बैंके में जमा कइ दे। खरीदे रहू का? नाही, तू खरीदे रहू। तई चुपई रहे हरजइवा जाने। आय, गोबर पानी करे बिना हम हई, और गुबुर गुबुर लीले बिना तोन्हन है। अरे बूढ़ा, हमार भतार कमाई देहे रहा तब खरीदे रहू तू। भैंस न बेचाए जाने। अरे हमार गर्मी के छुट्टी होता, हमरे बिटिया के दू तीन टका देला है, उन्हा नहीं तो कहीं नानी भैंसिए बेच देस। अरे, दू पैसा ऊपर नीचे कइ ले ला, दे काहे न देती? अरे नाही भैया, उन्हन कहत रहन नानी भैंस बियाए वाली बा, रखे रहू, हम आउब पियब खाब। हैं? हाँ, हाँ, बूढ़ा, नात नतोइयन के इतना बड़ी चिंता बा, हम बीमार है कहिए से हमार चिंता नाई बाटे, पैसा कौड़ी नाई देत बा तोहार बेटवा, जानू, हम उहे भैंस बेच के लगाउब अपना के। हाँ, हाँ, ले जो बेच के नैहरवा दे आउ। हैं? हले मम्मी, हमार भतार भेजे बा। पूरी कमाई तो तोहन वैसे भेजत है, घरवा दुअरवा बेच के ले जो दे आउ अपने माई बाप के। नैहरे तो चढ़ के जाओ जिन, तू बहुत नैहरे नैहरे करे रहा तू। का हौ रे? देख ला भैया, देख ला कैसे चढ़ के आवत हन बूढ़ा। अबे ई होए ने कि पतोहिया गलती बा, सुन ला। ए भैया, ई कुछ बनाए हैं पूछा? हैं? कुल हमरे भतार कमाई कमाई के बनाई देहे बा कि आज एकदम राजगद्दी पे बैठी हैं, महारानी भई हैं। हाँ, महारानी बनाए बाटू। रोज गोबर कछनी बनाए हऊ, हमका महारानी बनाए बाटू। गोबर कछनी? अरे हे हरजइवा, अरे कम से कम भगवान के लजो रे, आय, हमहाँ त कुल करीत है, देखत है भैया। अरे लेकिन हे बूढ़ा, गाली देबू ने, त आज हम तोहार मनई बनाई दीब, जान। अरे चुपई रह तई, रड़वा, चुप रहू। तई चुप रहो। चुप रहू। ए, हे। बूढ़ा, ओका, अरे ऐसे ऐसे झमकावत रहे, तन दूरे कई बटिया गोबर ओबर पटा जाए ने। अरे भैया, तोहे के बोलाए से बतावा? ए भैया, आज भैंस बिकाई त बिकाई। ना बिकाए। बिकाई। ना बिकाए। ए, बिकाई। जगन। हाँ, हे पेटखाइयू, हे हरजइयू, कैसे बिकाए रे? कैसे बिकाए? देखा, हाँ? अपने हमहू गरिया लगब, जा तू। ए भैया, जा तू, जा, जा। हाँ, जा। अरे बुढ़िया ने, बुढ़िया सठियाई गइल बा रड़वा। तई बड़ी चिकनी है। तई बुढ़िया बड़ी हाँ, चिकनी है। जा, जा, ने। जे लकलकाए हो, तबे देराना जेठाना में नाई पटाबा। हे दहिजरू क नाती, हम काहे ना हमरे मुँहवा थूक देवत है, तोहू बुढ़ापा जान के जैसे चाहत है वैसे मथत है। अरे नाही अम्मा, ऐसन कोनो बात ना है, हमने खराब जगह ना थूकी, साफ सुथरा जगह थूकी थे। हे भैया, तू ना जनबा, ऐसे इनका लोला सरकत रहा है ने, तबे देराना जेठाना में पटरी नाई खाई। हाँ, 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 हाँ। ए भैया, हम त बड़ी सांसत सहे, आज 10 बीघा खेत बनाई दिहा, घर दुआर बनवाई दिहा, देवरान जेठान 1 रुपया नाई दिए। अरे चुप्पे रहो। हाँ। नाई जानित का हम, बूढ़ा कुल बताए रहिन, आरी बगले सब बतावत, बेच बेच के बनाए बाटू। अच्छा, अच्छा, आज उही मजा काटत हऊ, ले ना आए हऊ नैहरे से कौ बित्ता। हमार भतार नाई कमाए। दे, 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 हट, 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 हट। जा भैया, जा, भैंस ना बेचाए। का कहे रे? का कहे रे? बुढ़ाई बेरे में तोहरे इतना जोर बाटे। बहुत जोर है। अरे मोरी माई। ए बूढ़ा। ए भैया, मारत रे। ए भैया, बचा रे, देख बुढ़ापा के मारत रे।